अब ओका हाथे में लेने है, लाठी में टांग ले जूता, जब गांव के किनारे पहुंचे तो पहिर लिए इज्जत बनावे खातिर। ए भैया, जमाना रहे, पहिले के समधी आवत रहे, अब के समधी में बड़ा अंतर बा। आप लोग बात पर ध्यान दीहे। बा। पहिले के समधी आवत रहे तो गांव के बाहर अगर लड़के खेलत रहे, "मुन्ना इधर आता।" हाँ, हाँ, आजा बेटा। बुलाए के कहिन, "जा फलाने के घरे बताए दिया कि फलानी जगह से तोहरे रिश्तेदार आए हैं।" हाँ, हाँ, हाँ। तो लड़के जाए के बताए दिए कि "ए दादा, काका, तोहरे हियाँ रिश्तेदार आवत हैं फलानी जगह से।" वाह। तो जौन समधिन रहा, घर के परिवार बिल्कुल से एकदम सचेत हो जात रहा। हाँ, हाँ, भाई, सतर्क। पहिले के समधी आवत रहे तब। वाह। अब आजकल के समधी आवत है तो कैसे आवत जानत है? हाँ, हाँ। वो मोटरसाइकिल ले जाए के एकदम सैन दरवाजे खड़ी करत है। वाह, वाह। आवाज मारे। केहू बा हो? ए, ए, बिल्कुल। ए, हट। तो अंदरे से आवाज आवे। ए भैया, समधिन सबसे पहले लप धनी करिहैं, कहिहैं गवहिया आइ गया, कहे हा, कहीं ना। पहिले समधी जब दूसरे के दुआरे बैठावा जात रहे, समधी वाह, वाह। अब आजकल गवहिया आवा, अंगनवा महका चलावा, केहू हइये नहीं बा, वो यही आओ, पंखा बिछाओ, बैठो, तौली तुम जब लोटा नहाए, लेकिन जब नहा लिया नहीं। अच्छा। हाँ, आओ, बैठो। ए भैया, या, या। संझा के जब समधी भोजन करे बैठे, तबे के शादी बियाह के बात चले। अनौनी पठौनी के गवहिया की बात कहबे रहे, मान जाता तो ठीक रहा, खाई पिया पर। तो वैसे बातचीत होत है, कहना बा कैसे? ए, अरे पोरा भइले दिनवा, अरे सजाई के मियनवा, समधियनवा गइले ना। अरे समधियनवा गइले ना। तो धई के आवे दिना ठेकनवा समधी। स्वर्गीय उदय राजपाल भैया, ढेमा सुरसरा के पावन धरती से 51 रुपए के सम्मान भैया, नमस्ते, प्रणाम, आशीर्वाद की कामना है। कहना बा, दिन पात रख के बुढ़वा चला आए। कुछ दिन के बाद जब पतोह ले आए घर में, पतोह घर में ले आए कि बेटवा गवाना नहीं लाए, लेकिन बेटवा के आदत सुधरत नहीं बा। बा। बाबा जी के कुटिया पर रहत है। और का भाई? माई बाबू परेशान, बुढ़वा बूढ़ा के ऊपर फेरन टिका। अरे गुस्सा गया। कहे, आपन तो पेट पाला भारू रहा, तो पतोह लाग के दी, बेटवा अपने मन का, आ चली खर्चा वहू के उठाई। या, या। आ? बुढ़वा परेशान होइगा। पतोह घर में आए गए, बेटवा लिफ्ट नहीं लेत बा। वाह। जब 3 दिन दुल्हन के आए बीत गा, दुल्हा दुल्हनी से मुलाकातें ना भा। हाँ, भाई। दुल्हा दुल्हन से मुलाकात नाहीं हुई। वाह। तो दुल्हनिया घर ही में सोचत है कि 3 दिन बीत गया, वही चेहरा नहीं देखे। हाँ, हाँ, भाई, कि कैसन मर्द से पाला पड़ि गा, लागत है मनई से कोनो जरूरत ही नहीं बा। अरे मनई आई। दुल्हनिया कहे का, अरे बागों में कुहके कोयलिया, अरे बागों में कुहके कोयलिया, आ घरवा में झंकै गो, घरवा में झंकै गो, घरवा में झंकै गो। अरे बागों में बोले कोयलिया, अरे घरवा में झंखे गुजरिया, अरे नाही मेहावर छूत कौने करे। अरे नाही मेहावर छूत कौने करे, धूमे न भइले छुटा। का? हाँ। अब हम चेहरा नाहीं देखे के पाए। हाँ। बूढ़ा बुढ़ऊ से तकरार होइ गए, बूढ़ा कहे, "देखा नाराज जिन हुआ, एक ठो हमरे बेटवा बा, बेटवा का सुधारे बदे एक जुगाड़ और बा।" बा, बा। बुढ़वा नाराज रहे कि तेका खइहस तू ही मचावत हो। या, या। बुढ़िया कहे कि देखा परेशान न हुआ, बेटवा आए वही देखा, जेकरे पास औलाद नहीं है, वो आदमी मंदिर मस्जिद में जाकर गुरुद्वारा में मत्था टेकता है। हाँ, सही है, सही। हे प्रभु, एक ठो हमरो मुहा उजियार करा, मुँहे के करिखा छोड़ावा, एक औलाद दे। सही है, सही है। दर बदर भटकता है एक बच्चे के लिए। बा, एक ठो हमरे लड़िका बा, कुछ भी करे पड़ जाए। ए भैया, लेकिन कहना बता, कैसे? दुल्हनिया खुले शब्द में कहे, बा। का कहे? का हो? अरे मोरहा मरद वे आवै ना सेजरी, अरे मोरहा मरद वे आवै ना सेजरी, अब बैठी गौने का गुजरिया झगड़ा की। दिनवा ललनवा कुटियवा पे कटले, आ संझवा के खाई के दुआरवा पे सुतले। अरे बूढ़ा कहे कि पिया कैसे सपरी, अरे बूढ़ा कहे कि पिया कैसे सपरी, अब बैठी गौने के गुजरिया झकला भीतर। बुढ़वा नाराज हो गया। वाह। कहे, बतावा का करबू अब? बेटवा दिन भर राम राम कुटिया भजत है, संझा के आवत है, थरिया खाए के दुआरे सोइ जात है। या। यह धर्म बेटवा कहा। बूढ़ा कहे, शांत रहा, एक जुगाड़ और बा काम। का हो? बताए का? का? बूढ़ा कहे एक बाई गमतिया। या, या। ये आदरणीय रघुनाथ पाल के पनाती है भैया, 51 रुपए का सम्मान है। माँ भगवती रक्षा करे, जल्दी जवान कर दिए नहो के। बहुत जवान ना कियो जल्दी। स्वर्गीय रघुनाथ पाल जी के पनाती है, नगईपुर के पावन धरती से। माँ भगवती रक्षा करे और हरदम बाबा जी की छाया इनके ऊपर बनी रहे, हरी भरी फुलवारी रहे, हे प्रभु से निवेदन है। जल्दी बड़ा हो। जे खाना नहीं खाए बा भैया, जा खाना खाए ला। चलो। ए, बट, तोहर पाँच जने के बाद पूछा जाने का। तो जाई लई हाय गए। ए भैया, बुढ़वा परेशान। का? बूढ़ा कहे का? बूढ़ा कहे एक बाई गमतिया, आ संझवा के खाई जाए तोहरे संगतिया। अरे आधा पेट खाया तौ के आया निकरी, अरे आधा पेट खाया तौ के आया निकरी, अब बैठी गौने का गुजरिया झंखला भीतरी। बूढ़ा देखा, कहे ना इस तरह दिमाग लगाए, कहे लड़िका तोहरे साथे खाना खा जाता है। बात तो सही है। अब आज शाम के जब खाना खाए जाया, हाँ। तो लड़िका से पहिले निकल आया। हाँ, हाँ, जवान, हाँ, जवान। लड़िका से पहिले निकल आया, चाहे एक रोज खाबे न कहे, एक औलाद बिना मनई है, 10-10 दिन उपास करत है। यह सही है, सही है, सही है। लड़िका से पहिले निकल आया, हाँ। अब बाहर निकल के आए के बाहर से जंजीर बंद के है, तब मुन्ना का करी है, तब कहाँ भाग के जाई है? बुढ़वा कहे, जुगाड़ तो बढ़िया बतायो। वाह, जवान। अब देखा, बुढ़िया के हिसाब से बुढ़वा उहे काम करत है। वाह। और लड़िका के नेम रहा, अपने पिताजी का बड़ा प्यार करत रहे, रोज डेली अपने पिताजी के ही साथ में भोजन करता था। अच्छा, अच्छा। इतना स्वाभिमानी था। नहीं जाता ये। ए भैया, शाम के बापो पोतो भोजन करेला, लेकिन कहना बा, संझवा के बुढ़वा कर मारे तकदीरिया, आधा पेट खाए आए मारे छजिया। खाए लड़का तो भाई अपने मस्ती में बा, उ भोजन करे लगा। खाए लड़का तो भाई अपने मस्ती में बा, उ भोजन करे लगा। अब बुढ़वा दू कवर खाए के ओकरे बाद लड़का से कहे, "मुन्ना, हम चलत हई, तू खाए के, आज हमार तबीयत खराब बा, खाए के मन नाहीं करत है।" पता कैसे गैस बन चुका है। अच्छा, आज मन नाहीं करत है, हम चलत ही, तू भोजन कइके आया। लड़कवा के कोनो खौफ न रहे कि बपवा हमार कोनो घात करे का। सही है, सही है। ए भैया, लड़कवा कहे, "बाबू तू चला, हम खाए के आवत ही।" वाह। आ यहाँ जैसे बाप घर के बाहर निकला, घूम के तड़ाक जजीर बंद कर दे। वाह। दरवाजा बंद हो गया, वाह। बाहर से कुंडा लग गया। लड़कवा सोचत है कि बाबू आज तक कबो दरवाजवा नाही बंद करत रहे, ई आज दरवाजवा काहे बंद करत है? कौनो मामला गड़बड़ है। लड़का बाबूजी खाना छोड़ दिया, खाना छोड़ के आए कि उहे दरवाजा पीटत है कि बाबू दरवाजा खोला, हम बाहर निकली। नहीं तो दुल्हनिया चबाए ले ही माँ। दुल्हनिया चबाए नहीं तो ओका खाए ले। दुल्हनिया चबाए खाए न ले। वाह। लड़कवा अपने पिताजी से कहे कि बाबू दरवाजा खोला, काहे जंजरिया बंद करत है? सही है। दुल्हनिया कहे कि आज मौका बढ़िया मिल गया, रोज कटा कटा फिरत रहा, आज पाला पड़ गया है। ए भैया, रसोइया से निकली और धीरे धीरे आई दरवाजा के पास, पकड़ी सोन के कलाई। मारी दुई तमाचा भर। कहाँ जात हो? अच्छा। खनवा धरा बा, परसा बिना खाए चला जात हो। खाए ले जाओ। वाह भैया, ए भैया, वाह। पकड़ के हाथ दुई तमाचा नाही मारत है। हाँ। दुल्हनिया निधरक होइ गई, दरवाजा बंद होइ गया, अब कहाँ जाबे करी है? वाह भैया। अपने पति के कलाई पकड़ के अपने पति से बोलत है, "ए राजा।" का हो रानी? ए, हट, हट। एक लाइन तर्ज कैसे? अरे नई झुलनी के छहिया बलम दोपहरिया मनाला हो। लेकिन देखा दुल्हनिया अपने पति से कहे, हमार बात सुना। वाह। हर बोली उठा के अचरवा बलमा। हो, हो, हो। अरे बोली उठा के अचरवा बलमा, हमें घरवा आइया हो। बोली उठा के अचरवा बलमा, हमें घरवा आइया हो। अरे सेंदूर चढ़ाया तो हमरे लिलरवा, हम तो गटई में डारन गजरवा। अरे चकई के बन के चकोरवा, बलमा हम परवा उठा लिया हो। चकई के बन के चकोरवा, बलमा हम परवा उठा लिया हो। ए भैया, दुल्हनिया कहे कि कहाँ तू जाता है भाग के? वाह। आज 3 दिन होइगा, तू भाग के निकल जात है। हाँ। आज तो फंदम फंसा है। वाह। काहे भाग के जाता? ना तू हमका चोराए के लाया है, ना चोराए के लाया है, ना भगाए के लाया है। और का तौरा के लाओ भैया। हट, हट, हट। ई तौरा के केसावत है? घूमते ना है। अरे भांवर घुमाए के लाया है, ई कहा। दुल्हनिया कहे, देखा, भागे छुट्टी नहीं बा, हमार बात सुना। अरे काम अग्नि तन में बिरध जहरवा, चल के सजरिया पे लोटा लहरावा, राम अनल तन में अरे कापा ना पकड़े केवड़वा, बलमा तनी जड़वा छुड़ाया हो। ए भैया, इतनी बात दुल्हनिया बोले तो लड़िका एकदम सरेंडर होइ गया। वह मौका पर सबही सरेंडर होइ जात है। अरे अच्छा। अब वहीं पर लड़िका का दिमाग भैया पलट जा। वाह। कहना बा कि फंसी नारी के फंद में बंद भये, फंसी नारी के फंद में बंद भये, मति मंद भये चितवै घुमरी। अखिया लखिया मन की फतिया, छतिया छपटी खटिया कहरे। सुख रैन से चैन बितई जो लगे, सुख रैन से चैन बितई जो लगे, सुधि बाबा के बालक है। सुख रैन से चैन बितई जो लगे, सुधि बाबा के बालक गए बिसरी। ए भैया, जब पातर पातर रोटी, मोट मोट दाल मिले लाग, बाबा जी छूट गए। काफी दिन बीता, 2-4 महीना बीता, लड़िका बाबा कुटिया पे गबे ना के। रहिए भुला गए भाई। आज काबम बाज गए तो बाबा के लगे कहाँ जाबे करा। बाबा। ए भैया, तो 3 महीना के बाद अचानक में लड़िकवा से बाबा से मुलाकात एक चौराहे पर होइ गई। हाँ, भेंट होइ गई भाई। बाबा कहे, "रे बच्चा, हियाँ आवा।" आए के बाबा से प्रणाम कहे, "बाबा, सब ठीक बा?" बाबा कहे, "बच्चा, तू पहिले रोज कुटिया पे आवत रहा, अब काहे नहीं आवत? कारण बतावा।" बोला। क्या हो गया? अरे, किसी के बहकाए में आ गए हो, हमें लागत किसी के कहने में आ गए हो। हमें लागत है आईटीआई करे लागी जो। आईटीआई और एमबीबीएस नहीं करत रहा। अब काहे नहीं कुटिया जाता है? पाई गए जवान, पाई गए। लड़िकवा बाबा से हाथ जोड़ के बताए, "बाबा, हमार मुसीबत सुना, कुटिया पर न आवे के कारण।" काहे हो? कवि जी ही एक ठो तर्ज लिखे का। हाँ। ओहो, अरे सुना सुना ये पंडित बाबा, अरे तू माना हमरो कहानवा। ए बाबा, बच्चा। अरे सुना सुना ये पंडित बाबा, या, या। अरे तू माना हमरो कहानवा। ओहो। आ चढ़ली जवानी सैतिया बेचारा, कब होइहै हमरा गवाना। लड़कवा बाबा के सामने हाथ जोड़ के कहे, "बाबा, हमार मुसीबत सुना।" अरे बाबा से करता बयनवा जवनवा, अरे हमरी सुना दी गदारिया। अरे आई बहुरिया बखरिया बाबा, बूढ़े बाप महतारिया। आई बहुरिया बखरिया बाबा, बूढ़े बाप महतारिया। आई बहुरिया बखरिया बाबा, बूढ़े बाप। बुढ़निया होइ गए बाबा। हाँ, हाँ, गलत है। बूढ़े हो गए हैं, घर का काम काज हमारे माता पिता से नहीं होता है। भाई, उनसे कहाँ से परे? घर की सारी जिम्मेदारी हमारे ऊपर आ गई। फिर का? और सबसे खास बात बाबा कि हमार दुलहिनिया आवे जाए लाग। हाँ भाई, और का? तब तो बहनों नहीं आते हो। बट हमारी दुल्हन आने जाने लगी बाबा। फिर का भाई? दुलहिनिया बाबा हमका बड़ा मुहात, घर से निकरे नाही दे। तुरंते गोड़वा छान दे। माई बाबू इतना प्यार करत है, इतना प्यार करत है माई बाबू कि घर से बाहर निकलने नहीं देते हैं। बाबा। लड़िकवा बाबा कहे, "वाह भैया, तोहार माई बाबू बड़ा मोहात है।" कहे, "बहुत ज्यादा मोहात है बाबा।" अरे अक्का मनी थक। और जौन दुलहिनिया आई भाई, सबसे ज्यादा मोहात है। हाँ, हाँ। कहे, "कैसे?" कहे कि दुलहिनिया संझा सुबेरे बिना दुई चिम्मच घी दाली में डारे मनबे नहीं करे। दलिया मा। और का तोरे खोपड़िया मा।